दिन पर दिन बिगड़त जाता रूपवा के दशा, राजा अउबा कि नाय। दिन पर दिन बिगड़त जाता रूपवा के दशा, राजा अउबा कि नाय। हमरउ करावै गवनवा हे राजा, बोला अउबा कि नाय। हमरउ करावै गवनवा हे राजा, बोला अउबा कि नाय। देखत हई दिन क दिन हमार मुँहा एकदम सुखान चला जात बाय। अउर काहे ना सुखाई जाए, ये सैती एक्को हमरे लगे न मेकअप क सामान बा, न क्रीम बा, न पाउडर बा, न लिपस्टिक बा, कउनो चीज हमरे बाय ना, त मुँहा सुखान चला ना जाए। चलत हई बहिनी अपने दूल्हा के लगे, यही लागे फोन करब। अउर कहि देब, "उछिन्नी गाड़ू पैसवा भेजबा कि नाय? हियाँ हमार मेकअप वेकअप घटि गवा बाटे, तोहरे कुछ चिंता फिकिर नाय बा।" अरे बिट्टी, हियाँ पिछुआरवा का करत हईन? देखी तो। अरे वाह बिट्टी, नवा फोन, ई कहिया खरीदेउ? आइ गयू तू, आइ गयू नजर लगावे। अरे नाही बहिनी, नजर नाय लगावत हई, पूछत हई, कहिया खरीदी बहिनी, बड़ा बढ़िया फोन बा। कहो बिट्टी, अबहीं पिछले महीनवा में नवा मोबाइल लेहे रहिउ, अब फिर आज बदल लिहिउ। हाँ, त हमार मनसेधू सरकारी नौकरी करत बा, एतना रुपया कमात बा, त का हुआँ बहुत बड़ी बात बा हमरी ताईं। अबहीं कलिहे भेजवाइन ही ऑनलाइन हमरे हस्बैंड हमरी ताईं मोबाइल। हे बहिनी, देखी त, बड़ी बढ़िया मोबाइल देखात बा, बड़ी महंगी वाली। देखी बहिनी। हटा, हाथ जिन लगायो। आए हैं बड़ी मोबाइल देखे। जा वह आपन फटीचर वाली मोबाइल चलावा, हमार रहे दे देखे। अरे बहिनी, देखाई ना दे तू, एकदम मार जैसे इनका खियाई जाए। हाँ, हाँ, हम ना देखाउब, हमार खियाई जाए, जा। अरे हे बिट्टी, ई वाली मोबाइलिया हमरे मोबाइलिया से बदल ले तू। हमार वाली तू ले ली, आपन वाली हमें दे दिया। काहे बदल ली? काहे बदल ली है? आए हैं बड़ी, हमार 1.5 लाख के एतना बढ़िया एप्पल के मोबाइल, आ इनके फटीचर मोबाइल से चली हम आपन मोबाइल बदल ली। हम ना बदलब, जा उहे फटीचर वाली तू चलावा। ये बहिनी, बदल ना लेतिउ, एका हमें दे दिया, हमार वाली तू ले लिया पुरनकी। तब के नंदोई जी के लगे फोन कइ दियो अगले महीना में, कहि दियो ई मोबाइल हम ना चलाउब, हमें दूसर दिया। तब खुदे तुसे एसे बढ़िया वाली भेज देइहैं। अच्छा, हमार मनसेधू एतना मेहनत से कमात है एतनी रुपया, तब हम चली मोबाइल खरीद खरीद दूसरे के दी? हम ना दियब अब, जानियो। अरे बिट्टी, जानती नहीं तोहार भैया पैसा वैसा कमाते हइये ना ढंग से, इनके तो कुछ ओटबे नहीं करते। और फुटही फुटही मोबाइल कौनो खान उहे चलाई थी बिट्टी। हे बहिनी, तोहार भौजी होई, दइ दिया। अब भौजी न भौजा, हे, जब गर्ज परत तो अइहैं बिट्टी बिट्टी करे। चला हटा निकरा, हम दियब अपना मोबाइल, हियाँ लपछिया जिन, बताइ देत है, हाँ? अरे बिट्टी, दइ ना देती, जब कहत है ना दियब त ना दियब, फालतू दिमाग जिन चाटा, हाँ, चलिन जाओ कल्ले में। अरे ना दियबू त नौजा ना दियबू, काहे तना गुर्राती है, ए नाही त। इनका भतार सरकारी नौकरी करत बाटे, रुपया कमात बा, त इनके एतना घमंड होइ ग बा। अरे बहिनी, दइ देती मोबाइलिया, त अपने दुल्हवा से दूसर मोबाइल न मांग लेती, जब एतना रुपया कमात है त। लेकिन ई नंदिया हमार ना बड़ी डाइन बा बहिनी, खाली अपने बारे में सोचत है, भौजाइन के बारे में त सोचबे नाय करत। आ जाए, न जइहे त नौजे न दिए। आए हैं बड़ी, इनका अपन मोबाइल दे दी, बड़ी चालाकी नाय है, इतनी महंगी मोबाइल चली इनका दे दी। जा तिन्हन अपने हस्बैंड के लगे फोन लगावे, पैसा वैसा मांगे, त आए के ये बीच में टपकी परी। जब भी कौनो अर्जेंट काम करे जाई थी, तब जरूर ये आए के फाटी परा थी। हाँ सोना, बोला, का कहत है? अच्छा, ई बतावा, तोका हमरी ताई कौनो चिंता फिकिर रहत है कि नाय रहत है? अरे हमार सोना, काहे रिसियानी है? पिछले महीना में 10,000 मांगे रही, ओका भेज देहे रहन। यही महीना में एप्पल का मोबाइल मांगियो, त 1.5 लाख का मोबाइल भेज दिहन। तब काहे के रिसियानी है? उ 10,000 भेजे रहे ना, उ कहिए ना खतम होइ गवा। आ तुहइ ना जनात है कि हमें मेकअप का सामान वामान सब घटा रहत है कि पैसा वैसा भेज दी, हमें सामान वामान कुल ले ली जाए के। अरे अबहीं पिछले महीना में देहत रहन 10,000, केतना मेकअप का सामान खरीदा तू, तोहार चुक गवा। हम ना जानित, हमरे एको मेकअप का सामान नाई ना, सब चुक गवा। फेस वॉश खतम होइ गवा, फेस पाउडर खतम होइ गवा, क्रीम नाई ना एको, न लिपस्टिक बा, न काजर बा, न बिंदी बा, कुछ बाई नाई। तुरंत पैसा भेजा, तुरंत जाई हम सामान खरीदी। अरे जवन पैसा रहा तवन तोहरी ताई मोबाइल खरीद दिहन, और जौन रहा घरे दइ दिहन, तब कहाँ से पैसा बचे? अब अगले महीना में भेजब। हम कुछ ना जानी, चाहे जहाँ से भेजा, लेकिन हमरे लगे 10,000 तुरंत भेजा। अच्छा ठीक बा, फिर मोबाइल पे तोहरे मार दिया थई 10,000। हाँ, जल्दी भेजा। अच्छा सुना, 10,000 भेज दिया थई, जौन बहुत जरूरी सामान हुए उहे खरीदियो, काहे से 2-3 दिन में हम अवैया ही तोहरे घर कवरिया, आउब तो सामान लेहे आउब। चला फिर ठीक बाटे, धरा फोन। माई नाही त मोबाइल मांगन, मोबाइल नाई दिहिन। अरे इनका मनसेधू खुदे एतना रुपया कमात बाटे, अगर दे दिए होतिन त का उ हो जाते? हम कहीं का दे देतिन और अपना दूसर मंगा लेतिन। लेकिन ई नंदिया हमार ना बड़ी डाइन बाटे, भौजाइन की तरह कुछ सोचबे नाई करत। अरे का बा रे छोटकी, का बा, अकेले बरबरात है खड़ी होइके? कुछु नाई जिज्जी। कुछु नाई त जा हंसिया लइके आवा, चला लाही काटे चले के बा। हाँ रुका। रुकी रहा जिज्जी, लइके आवत है हंसियावा। यो कौनो जिंदगी हुए? घास काटा, लाही काटा, सरसों काटा, आलू खोदा, इहे करे के बा जिंदगी में। शौक तो कभो पूरी न होए हमार। उ छिन्नी गाड़ू जौन मनसेधू मिल गए हैं कि इनके कमाही में धुआं फूटा रहत हरदम। ये करे कौनो बेमारी तो नाई धइले है बा? अकेले बर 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 केहे बाटे जहाँ देखा वहीं। अरे बहिनी, दियर हुअत बे, लइके अउतू हंसियावा, चली काटी लाई लई है। नाई कहबू कि अब घाम होइगा, जल्दी चला, नाई करिया होइ जाबे। रे बहिनी, जे जेतने सुंदर रहत ओकरे ओतने नखवा आवत है। हाँ नहीं तो भगवान इनका एतना सुंदर बढ़िया गोरा चिट्टा बनाए हैं, लंबा लंबा बार देहे हैं, तब बहिनी इनका का जानी का हरदम फैशन के पीछे मरी रहथिन। हैं, कहीं क्रीम ना मिलत बा लगावे, पाउडर ना मिलत बा, हिये ना मिलत बा, होई ना मिलत बा। अरे बहिनी, कौनो जरूरी बा दुनिया भर का मेकअप पोते का? जब भगवान एतना बढ़िया प्राकृतिक चेहरा देहे हैं सुंदर, तब उहे भले बा। हम तो बहिनी खाली उहे फौरन लवली तीन चिप लगाई ली थी और सेंदूर लगाई ली थी, टिकुली। बस बहिनी, ऐसे ज्यादा मेकअप हम करबे ना करित। लिपस्टिक लगाई ली थी बहिनी, वो हल्का हल्का, वही अंगूरी में बोर के तिनची तिनची लगाई ली थी बस। ए जिज्जी, हंसियावा वहीं वसरवा में खोसे है, चला वहीं ले लिया जाए। अरे हे जिज्जी, जिज्जी हो, का रे दखिनाही, अब तहिका का होइगा? हे जिज्जी, ई कहत हई कि यह जुनिया का बने, बताई दिया तब जा खेतवा। अरे बहिनी, डिप्टी कप्तान त घरहिन बैठाया है, जाके पूछतू ना वनही से। हाँ, और का रे दखिनाही, बूढ़ा या बूढ़ा के बिटिया त हइये है, उन्हीं सबसे जाती ना पूछ का बनावे बा का नहीं। हाँ अम्मा, निमोना त कहत रहिन बनावे का। हाँ त जा बहिनी, निमोना बनावा, जब बूढ़ा कहे हैं त। बूढ़ा के रहते हमरे सबका चले वाली बा यह घर में। ठीक बा जिज्जी, जात है फिर निमोनवे बना लिया। फैजाबाद कई पनवा सुपड़िया हमरे मन के, फैजाबाद कई पनवा सुपड़िया हमरे मन के, जेठ मोरे मन कई देवर मोरे मन के, जेठ मोरे मन कई देवर मोरे मन के, सैया बेईमान ऊ करत है अपने मन के, सैया बेईमान ऊ करत है अपने मन के। अरे, हमरे ससुररिया में तो केहू देखात है नाई ना, कहाँ गई हमरे बूढ़ा उढ़ा? अरे, केहू बा घरा? अरे, ई तो जैसे नंदोई जी का आवाजिया लागत बा, जाई देखी तो। अरे, ई तो फुरे नंदोई जी हुए। अच्छा भा बहिनी, खेते से लौट आए रहन। अरे, आवा, आवा नंदोई जी। नमस्ते भाभी जी। हाँ, नमस्ते, नमस्ते। आवा बैठे। अम्मा, हे अम्मा, अरे अम्मा जल्दी आवा, नंदोई जी आए हैं। कहो नंदोई जी, अचानक कैसे आज? अरे भाभी, कुछ काम के सिलसिला में आए रहे नहीं वारी ना, तो हम कहन चली होते चली वहू ओरिया। अच्छा, अच्छा, आवे बैठे। कहो नंदोई जी, 2-4 महीने यहीं भी रहे के विचार बा का? इतना बड़ा बैग लेके आए हैं। अरे नाई भाभी जी, हमका एको दिन का टाइम नाई रहत कहूँ रुकई का। ई तो हम तोहरे नंद की ताई कुछ सामान लेके आए हैं। अरे मोरी मैया रे मैया, अबहीं बहिनी 10,000 रुपया खाता में भेजे रहे, इतनी महंगी मोबाइल देहे रहे, एकरे पहिले 10,000 भेजे रहे, और देखत हऊ फिर 4-6 दिन में इतना सामान लेके चला आए। केतना मोहात है बहिनी हमरे नंदिया का, हमरे नंदोई। अरे जने हमरे उछिन्नी गाड़ू है दहिजरक पुतऊ, उनके कमाई में तो एकदम धुआं फूट रहा था बहिनी। अरे अबे 10 रुपया के लिपस्टिक ला कह दिया ना, तबो ना उनके जुरत। अरे दामाद जी, आप अचानक? प्रणाम सासू जी। अरे बेटा, ये अचानक कैसे, फोनो नाई किहा? हाँ अम्मा, वैसे आए रहे न काम से ना, तब चला आयन। हाँ, अच्छा, अच्छा। करे हे सुपनखिया, खड़ी होई के लखती है, जा तू ना चाह नाश्ता कुछ लेके आवा, दामाद जी आए हैं हमरे। हाँ, हाँ, अम्मा, जात है। जल्दी जा, समोसा वमोसा छान के लेके आ, पकौड़ा उकौड़ा। खड़ी होई के लखती है। और कहा बेटा, हाल चाल घर के सब भले बा, माई वाई तोहार ठीक ठाक हईन? हाँ अम्मा, सब भले बा, एकदम चकाचक। तो कहाँ है माता जी, बुलावा उनका, सामान लाए रहन, कुछ दई दी और हम जाई, हमें बहुत लेट हुअत बा। बिट्टी, ए बिट्टी। लिया तोहरी ताई कुछ सामान लाए रहन, एका धई लिया और हम जाई, ड्यूटी पे जाए के बा हमका। अरे भैया, ऐसे कैसे चला जाबा? पतोहिया चाहवा बनावत बाटन, चाय नाश्ता कइ लिया तब फिर जाया। नाही अम्मा, हम ड्यूटी से आए हई और जाना जरूरी बाटे, नाश्ता पानी बाद ना फिर आउब तो कहियो करब। अच्छा ठीक बा, हम चलत हई, अपन ख्याल रखियो। हाँ जा, आपो अपन ख्याल रखी। का बिटिया, तू हरदम दामाद जी के पैसा खर्चा करावती रहत हिउ। अबहीं तो 10,000 मंगाए रहिउ, फिर इतना सामान मंगाए लिहु। अरे तो का भवा रे माई, उनके पैसा कमी बाटे? इतना रुपया कमात है कि करी ताई कमात है, जब मेहरारू के शौक न पूरी कर पाई है तो। हाँ बहिनी, ई तो सही है कहत है। दामाद जी तुहें इतना मोहात है बिट्टी, ई देख के हमें बहुत खुशी हुआ। रुकी रे माई, खोल के देखी तो काव काव लाए हैं। या देखा, इतना मेहनत से कचालू बनाए नंदोई जी की ता, और नंदोई जी चला गए। बनाए हो तो जा तू अपन आलू कचालू खाई लिया, ई कुल हमरे हस्बैंड नाय खाते। हाँ अहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, एतना महंगा महंगा सामान हमरे नंदोई लाए है, हमरे नंदिया के ताई। अरे मोरी मैया रे मैया, अरे बापा रे, एतना ब्रांडेड ब्रांडेड सामान बहिनी, त हम अपने आँखी ना देखे रहन जिंदगी में। देखत है माई, देख तोर दामाद का का लाए हैं हमरी ताई। हाँ बिट्टी देखत है, बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लाए है। हाँ बहिनी, बहुत मोहात है हमार दामाद तुमका बिटिया, देख के हमरे बड़ी खुशी हुअत है। हाँ, एतना बढ़िया घरे तोहार बियाह कइ दिहन बहिनी, जान लिया हमार जीवन धन्य होइगा। अरे हे बिट्टी, सड़िया तो बहुते सुंदर बाटे, यह सड़िया हमका दइ देतिउ। यह आइ गई ये दलिद्री ने टोना लगावे। बतावा, हमार मनसेधू लाए हैं हमरी ताई एतना प्रेम से, तो इनका दइ दी, हम ना दियब अब। अच्छा ठीक बा बिट्टी, सड़िया ना देबू त ना दिया। हे, यह मेकअपवा महका जौन फेस पाउडरवा बा बहिनी, उहे हमें दइ देतिउ, हमरे फेस पाउडर नाई ना। काहे दइ दी, हैं? काहे दइ दी? हमार दुल्हा हमरी ताई लइके आए बाटे त चली इनका दइ दी। जा तू ना अपने दुल्हा से कहि के मंगावा। हमार भतार लाए बा हमरी ताई त चली इनका दइ दी। जा तू ना अपने भतारे से मंगावा। अच्छा हे मोर बिट्टी, कुछ ना दिया, हे यह पायलवै दइ दिया चंदिया का, बहुत सुंदर डिजाइन बा बहिनी। हमरे नैहरे बियाह परा बाटे, यह पहिर के जाबै। साथे चलिन जाए, टोना जिन लगाए हमरे कुल सामान में, बता दिया था यहाँ, हम दियब अब ना। इतना बढ़िया पायल लाए हैं हमरे हस्बैंड हमरी ताई, चली इनका दइ दी। काहे ना जा तू अपने दुल्हा से मांगा, हमार दुल्हा सामान लाए बा त चली इनका दइ दी। ए हमार दुल्हा नहीं तोहार भाई त हुए, मार दुल्हा दुल्हा केहे है। उनके उछिन्नी गाड़ू कमाई में धुआं फूट बाटे, उनके जुरतै नाई ना पैसे, त का हमरी ताई खरीद के लइके अइहैं? 10 रुपया का काजर त लइके अउबै नाई करते, एक महीना से चिरौरी करत है, और मेकअप का सामान लइके अइहैं। तोहार मनसेधू है बहिनी, इतना इतना रुपया कमात है, देखत ही इतना महंगा महंगा सामान लाए हैं तोहरी ताई, दइन देबू त का होइ जाए? जौन लाए हैं हमका दइ दिया, ओइमा से थोड़ थार, बाद में तू फिर से मंगाई लिहो। हाँ, हाँ, फ्री पैसा आवत है ना, हमार मनसेधू कमात बा, मेहनत करत बा, तब लाए लाए दियत बाटे। काहे ना अपने मनसेधू से मेहनत करावतू, काहे ना पठावतू कमाए का? कह दिया अब कमाई लाए दिए, तुहू पहिरा ओढ़ा। आ कही थी तो जब कमाए जाइए तबे तो उछिन्नी गाड़ू, उनका तो बस खाली गाँव छोड़ के जाए के मने नाई करत कहूँ। के देही में घुन लाग बा, उनका जांगर जरि गवा बाटे, कहाँ का नाई कमात ना होते, कमाए के पूरा ना करते होते हमार शौक सिंगार। तुअर जुअर जांगर घटि जाए भतार काटी, तुअरे देही में घुन लागी जाए, बतावा तो। अरे तुअर गोड़िया ही ना ठीक बा, हाँ, जब से तय आए तब से हमार बेटउआ बेकार होई गवा, नाई कमात रहा। चुप्पे रहे बूढ़ा, बोलियो जिन, बताइ दिया था यहाँ, जौन बहुत बेटा के तारीफदारी करा थी। आए हैं बेटा के तारीफदारी करे। कौन गोड़ी खराबी बा हमरे, हैं? हाथ गोड़ कुल सलामत त बाटे, हाँ, आँख कान नकुना, हाथ गोड़ कुल त हमार सलामत बा, तब कौन गोड़ी नाई ठीक बा? अपने बेटवा के दोष ना देइहैं, इनका बेटवा निठल्ला बना घूमा करे यहरी वहरी, रउरिया करिहैं, ना कौनो काम करिहैं, ना धंधा करिहैं ढंग से, ना कमइहैं एको पैसा। वनका ना बोल पइहैं, हमका कहती हैं गोड़ी नाई ठीक बा। घर से बहिरे ले सारा काम करावती है हमहिन से बूढ़ा, तब के कहती है तोहार गोड़ी नाई ठीक बा। हाँ, हाँ, नाई तोहार गोड़ी ठीक बा, जब से तय आए तब से हमार बेटवा बर्बाद होई गवा, बेकार होई गवा। कहा बूढ़ा, जब जानत रहे हमार गोड़ी ना ठीक बा, त का करे हमसे बियाहवा करावे लागी अपने बेटउआ के? गए हो तू पंडित से, ओझा से, गुनिया से, सबसे झरा फुकाए ले हो तू, देखा सुना ले हो तू, तब करे हो तू बियाहवा। ए बिटिया, कुल सामान आपन भर ले बैगी में, और ले जाके बंद करके धइ ले बक्सा में, हाँ, नहीं टोना लगाए दे। ले जा, ले जा, कुल धइ ले, एक्कौ देहे ना। सही कहत है माई, चाहे जौन हमार मनसेधू दियत है, इनका नजर वही पर रहत है हरदम। ले जात ही हम लुकवाई लेब। ले जा, ताई लिया। हाँ, नहीं टोना लागी जा तोहरे सामाने में। बुढ़ंचा नाही तो कहत यहाँ गोड़ी खराब बाटे। अरे, खराब तो तोहर बेटउआ बाटे, उछिन्नी गाड़ा, नालायक निकम्मा। न कमाए का, न धमाए का। उछिन्नी गाड़ू एक ठो मेहरारू के शौक ना पूरी कर पावत है। का जानी का करे बियाहवे कइ लिहिन ही। अबे हमरे ना शौक पूरी कर पावत है, बिहान का दू ठो लड़िका बच्चा होइहैं, तब इनका कवन हाल होए। कैसे करी बहिनी गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी बहिनी गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सैया निकम्मा न करई कमैया, अरे सैया निकम्मा न करई कमैया। का करी बहिनी हो अब हम उपैया, का करी बहिनी हो अब हम उपैया। अरे जिंदगी भइल बा कबाड़ा, बलम आवारा निकरी गए हो। जिंदगी भइल बा कबाड़ा, बलम आवारा निकरी गए हो। बतावा ले, ये नंदी हुए, इनके मनसेधू इतना कमात बा, सरकारी नौकरी करत बा, रुपया रुपया छाप डरावत बा, तबो बहिनी इनके संतोख नाई न। हाँ, कौनो चीज मांग ली थी, सारी चीज त दियतिन नाय। ई नाय कहतिन हमार भैवा नाय कमात बा, भौजैया नाय पावत बा कौनो चीज, लावा दई दे। ना, यक्का कटी अंगुरी पर नाय गिरौतिन। चला नानी, जेतना तू हमका तड़फावत हऊ ना, नाय दिहू एक्को सामान ना, अब अइसन हम काम करबे कि तू जिंदगी भर तड़फबू। तुहका त हम अइसन नाच नचाउब, अइसन नाच नचाउब ना कि तू जिंदगी में कौनो काबिल न रह जाबू। हाँ, हाँ, नंदोई जी, हाँ, यही है चनवा खेतवा मा, यही का आवा, यही का। आ गया नंदोई जी, हम तो कहीं भुलाए जाबा। अरे सरहज साहिबा, कथुक टाइम लाए हऊ, कवन बात बतवइया रहू बहुत इमरजेंसी वाली? अरे हे नंदोई जी, बहुत सीक्रेट वाली बात ही हुए। यह जान लिया नंदोई जी, हम जब से देखे है तब से हमरे पानी ना हजम भवा बाटे, यह जान लिया। यह सोच सोच हम परेशान है कि गजब, इतना बढ़िया मनई है तू, इतना मोहात है उनका, और इतना सब कुछ दियत लिया करत है हरदम, इतना पैसा फूंक दियत उनके पीछे, सब कुछ का ख्याल रखत है, तब हम तोहरे साथे ऐसे करत है। यह जान लिया नंदोई जी, हमरे सोचे नाई चुकत बा। अरे सरहज साहिबा, कुछ साफ साफ बतउबू का बात बा? अरे अब का बताई नंदोई जी, हमरे खुदे शर्म महसूस होत बा कि कैसे हम बताई आपसे। अरे सरहज साहिबा, जवन कुछ बात हुए बतावा। ए नंदोई जी, वाह, उहे गन्ना खेत देखत हा ना, गोहूँ बगली? हाँ, हाँ, देखत हई। हाँ, तो ओकरे बगली देखत हा, रहरी खेत बा। हाँ, हाँ, देखत हई। बस नंदोई जी, वही रहरी खेते में तोहार मेहरारू, हमरे घरे के बगली के एक लौंडा रहा, दोनों जने के देखे ना, का बताई नंदोई जी, आगे तू खुदे समझदार है। बाप रे बाप, ई का कहत हिया भाभी? सही कहत हई नंदोई जी, हम अपनी आँखी देखे न, तब से नंदोई जी का कही, हमरे शर्म के मारा खुदे हम मरी जात हई। बतावा ले, यनका हरामजादा का हम जीव से ज्यादा मोहाई थी, अब जवन एक दाईं कह दिया जबान से, तवन हम हाजिर कइ दी थी। पैसा कौड़ी कुछ नाई देखी, इनके खाता में हमेशा 10,000, 20,000, 25,000, 15,000 हरदम भेजत रही थी। तौने भी हमरे साथे इतना बड़ा गद्दारी करत है, इतना बड़ा धोखा दीन हमका। कुछ नाई भाभी, बस अब जौन होए के रहा होइगा, अब सब खतम। हम सब कुछ बर्दाश्त कर सकी थी, लेकिन ई चीज बिल्कुल ना बर्दाश्त कर सकी। हम यही लागे चलत हई, अब रिश्ता खतम। अब इनसे हम एकदम तलाक ले लिया, एकदम बूढ़ा सब यही लागे फोन करब, कह दिया तोहरे बिटिया से हमार कौनो रिश्ता नहीं ना। यही लागे हम जौन हम देहे है हमार वापस करा, और जौन तू देहे हो हम आप वापस करत है, एकदम छूट छुटैया। अरे नंदोई जी, शादी ब्याह के मामला हुए, एकदम और सोच लिया। कुछ नहीं भाभी, हम अब सोचे विचारे के समय खतम, अब फैसला होइगा, अब इनका छोड़ब तो छोड़ब। यही लागे हम बूढ़ा के लगे फोन करब अब। होय होय धिनिक धिनिक, होय होय धिनिक धिनिक, ताक धिना धिन तिनिक तिनिक, ताक धिना धिन तिनिक तिनिक। अब मजा आएगा। हाँ, खूब कूदती रही ना दुल्हा के ऊपर। अब जब इनका दुल्हा तलाक के पेपर लेके अइहैं, तब इनके समझ में आए। बहुत उड़ाती रही दुल्हा के बल पर। हाँ, भौजाई से पंगा लेइहैं, लिया हमसे पंगा। आज सबेरे से जने के लगे फोन नाई किहन। लावा देखी तो खाना वाना खाइन कि नाई। हाँ, हाँ, बतिया लिया, बतिया लिया, जैसे बतियाए के होए। अरे आप अचानक? काहे? चौंक गयू का? अरे आप ऐसे काहे बोलत हैं? नहीं, नहीं, तुमका बहुत कष्ट होइगा होए ना, बहुत तकलीफ होइगा होए हम आइ गएन बिना बताए। अरे नहीं, नहीं, ऐसे आप काहे कहत हैं? वैसे फोनवा हम आपे के लगा लगावती रहन है। बस, अब एको शब्द बोलियो जिन, अब रहा दिया मैं बहकावे का, अब हम तोहरी बाती माय ना सकित। सुना, हम ई कहे आए है कि आज से हमार तोहार रिश्ता खतम, तलाक का पेपर हम ले आवत है, साइन कर दिया। और हाँ, अपने माई से कह दियो कि जितना सामान हम देहे है, जितना जेवर, सारा जेवर हमार लौटाए देहे, और तोहार जौन कबाड़ा सबाड़ा देहे है, सब वापस कर दिया। अरे बापा रे बापा, हमसे कवन गलती होइ गई? सब आप का कहत? गलती? इतना बड़ा धोखा हमें दियत हा तू, हमरे पीठ पीछे तू काव करत हा, काव ना करत हा, सब हम जानत हई। का करत हई तोरे पाछे, हैं? हम कुछ नाई किए हई। अरे, जब तुम्हें अपने पड़ोसे का लड़का पसंद रहा है, तो का करे हमार जिंदगी खराब करे लागी हू? जब वही के साथे आ रहरी में घूमे के रहा, तब का करे हमार जिंदगी बर्बाद की हू? अरे बाप रे बाप, अरे मैया रे, ये आप का कहत हैं? हाँ, अब तो तू यह सोचत होबू ना कि कैसे हम जान गएन। अरे, अच्छा काम भले न पता चले, लेकिन गलत काम तुरंत पता चल जात है। अब हम तुम्हें रखबे न करब। अब जा, वही के साथे रहियो। अब आज के बाद हमरे लगे फोन करे का, कुछ भी करे के कोशिश जिन किहू। तो आज से हमार तोहार रिश्ता खतम। अरे बापा रे बापा, अरे मैया। बिना कौनो गलती के हमका काव कह के चला जात है। का भा रे बिट्टी, का भा? काहे के रोवत है? अरे माई रे, तोर दामाद जी भाई काहे रे? कहत है आज से हमार तोहार रिश्ता खतम। बिहान तलाक के पेपर लेके आउब, साइन कर दियो। और हमार जौन देहे है हमार वापस कर दियो, और जौन तोहार माई देहे है वापस कर दियो। अरे बापा रे बापा, अरे हमारी मैया हो, ई काव कह के चला गए दामाद जी? अरे बिटिया, कौने भतार काटी के नजर लाग गए तोहरे सुखे पर। ए माई, आज तक ये हमसे ऐसे कब्बो बात नाई करे रहे। केउ इनका उल्टा सीधा झूठे पूरे बताए बा अम्मा, तब ऐसे कहत है। ए बहिनी, हमका लागत बा ना कि सर सामान पता नाहीं रे माई, हमहू के लागत है कि भौजी हमसे बहुत जलन करत हिन, की जानवा नहीं करे हुए। रोवा जिन बिटिया, अगर वो डैनिया वैसन कुछ किहे होइहैं, त हम पता लगाई लेबै। और जहाँ पकड़ी गई, त फिर उनका जवन मरम्मत करब ना कि वनहू जानी। बतावा ले, ई डैनिया हमरे बिटिया के जिंदगी में आग लगाई के छूट छुटैया करवाई दीस, ओके का फायदा पाइस? ओहो, अच्छा, तो बुढ़ी यहीं पे बैठी है। चलो, जाने दो, डरती थोड़ी थोड़ी ना हूँ बुढ़िया। अरे हमारी मैया हो, ई कहाँ जात बा हीरोइन बन के? करे हे, हे उड़ंकी, कहाँ चली है? क्या है बुढ़िया? टोक दी ना। कहा उड़ंका, कहाँ जाती है हीरोइन बन के? जा रही हूँ मार्केट। और कहाँ जा रही हो बुढ़ी? मार्केट? करिया कुकुरिया, अबहीं हमार बेटवा बैठे बाटे, हम बैठी नहीं है बाजार, हाट बाजार जाए के ताए, तो तहिका कवन जरूरी बा ई हीरोइन बन के बाजार जाए का? ले, चल घर में जल्दी, जब कुछ लावे के होए हमें बताई दे, हम लानी देबे। ए बूढ़ा, उ पहले जमाना गवा कि पतोह घर से बहरे ना निकरती रही। हाँ, आजकल के पतोह दुनिया घूमती है। अब बताई दी तुमका, हम जौन सामान लावे जात है, तू लाई न पाउबू। हाँ, हम जात है अपने मेकअप सबके को सामान खरीदे, और तुहे कौन पता है आजकल केतना मेकअप लागत है, नौवा न जानबू खरीदबू का? बूढ़ा हमका डिस्टर्ब जिन कियो, हम जात है। जा भतार काटा, जा, अपने मन का भाई नहीं आयो, हमारे बिटिया की जिंदगी बर्बाद कर दियो। अब बूढ़ा। बहुत बहुत धन्यवाद भाभी जी कि आप हमार जिंदगी बर्बाद हुए से बचाए लिहिन। अरे नंदोई जी, इतना अच्छा सीधा साधा है तू, वही के मारा हम कहन का करे केहू जिंदगी बर्बाद हुए। वैसे एक बात कही सरहज साहिबा, तू हमका बहुत अच्छी लागत ही। अरे वाह, नंदोई जी त हमार काम आसान कइ दिहिन, लागत बा एनहू हमका पसंद करा। अरे नंदोई जी, ई का कहत हैं? हाँ, हाँ, सरहज साहिबा, आप हमका बहुत अच्छी लागत हिन। हे नंदोई जी, आपो हमका बहुत अच्छा लागत हिन। अरे हमरे मनसेधू जौन है छिन्नी गाड़ू, ना कमाए एक पैसा, ना धमाए, ना एक कौनो खर्चा हमका दिए, और ऊपर से हमका देखे में ना नीक लगते। अब जानत है नंदोई जी, अगर तोहरी खान मनसेधू हमका मिला होत ना, त हम कहत हई ओकर गोड़ धोए के पीत। अच्छा, तब तो बढ़िया बाटे। हमहू अपन मेहरारू छोड़ दिए है, तू अपन मनसेधू छोड़ दिया, अपने सबिया खोई जावा जाए। सही कहत है। अच्छा लिया, तोहरी ताई कुछ सामान लइके आए है, लिया लइ जा धई लिया, और ओकरे बाद कहियो मौका देख के दोनों जने भाग चला जाए, कोर्ट मैरिज कइ लिया जाए। हाँ, हाँ, सही कहत है। अच्छा ठीक बाटे, बाकी बात फोन में होइ जाए अपने सबका। ई लइ लिया जा, ना केहू देख वोख ले तो बीचो में काम गड़बड़ाई जाए। हाँ, हाँ, सही कहत है। ठीक बा, ठीक बा। चला कौनो बात ही नहीं ना भैया, बियाह की गए तो गए, वसे बढ़िया मिली गए। ये अम्मा, ललकी कहाँ गए? जाग रहा सरसों काटे, उनका पता ही नहीं ना कहाँ गए। अरे वो भतार काटी सरसों काटे जाए, सज बज के हीरोइन बन के गए बा बाजारी। बाजारी? लिया ले, कहन दोनों जनी रहबे तो आज उ खेत खतम होइ जाए, लेकिन गई बा बाजारी ललकी, लावा जाई हम ही अकेले काटी। बतावा, बेचारी अकेले सरसों काटे जाती बा, गई ही घुमंडा मारे नानी, लावा हमहू जाई कटाई ली। बतावा ले, हमरे रहते हमार माई सरसों काटे जाए, रुकी रहो माई, हमहू चलत हई। हेलो, हाँ सखी, हो देखा, ई तो हियाँ खड़ी होइके बतलाती बा। अरे सखी, ऐसन चक्कर चलाएन, ऐसन चक्कर चलाएन ना कि मारेन अपने नंदिया के जिंदगी बर्बाद होई। अपने नंदुआई का झूठे फुरे हम बताई दिहन कि कौनो लड़का से हमार नंदियो बतलात हिन, वसे मिले जात हिन। बस हमरे नंदुआई जवन मेर गुस्सा ने कि बहिनी उनसे तलाके ले लिहिन, छोड़िन दिहिन एकदम से। और जानती है सखी, हमार नंदुआई हमका पटाई लिहिन। अब बहिनी, जवन पैसवा और समनवा कुल हमरे नंदियो के लाई लाई दियत रहे, अब हमका लाई लाई दियत है। जान जइहें, का जान जइहें? अरे बहिनी, बस बिहाने परसों में हम भगइया है उनके साथे, जब कोर्ट मैरिज कइ लिया, कोर्ट मैरिज कइ लिया तो का कइ पइहें? इनके उछिन्नी गाड़ू निठल्लो के साथे रहबे हम? अपने नंदुआई के साथे शान से रहबे, बढ़िया सरकारी नौकरी करत है, इतना रुपया कमात है, बढ़िया उनके साथे जाबे, मौज करबे, ऐश करब जिंदगी में। ये इनके निकम्मा निठल्लो के साथे रहबे उछिन्नी गाड़ू के, न मुँह देखे लायक न दांत। अरे मोरी मैया रे मैया रे बापा रे बापा, ये कई भतार काटी के देखा, हमरा बिटिया के जिंदगी बर्बाद कइ के चली बाटे अपन जिंदगी बसावे। का रे कुकुरिया, हमरा बिटिया के जिंदगी बर्बाद कइ के तै चली है ऐश करे? अरे अम्मा तू जा छटका, यस नाई हम जानत रहन तुहू का, तू तो बहिनी बड़ी गद्दार मेहरारू निकल। मने हम तुहका मोबाइल नाई दिहन और शौक सिंगार का सामान नाई दिहन, तो तू हमार मनसेधुए छोरी लिहियो। रुकी रहा भतार काटा, तू ऐस नाई, तू जवन ऐस करबू ना कि जिंदगी भर तुहे सोचे ना चुक, न तू हमरे बेटउए लायक रह जाबू, न हमरे दमदवे लायक रह जाबू। आज यही लागे बलावत ही अपने बेटउआ का और अपने दमदव का, और तोहार सच्चाई बतावत है, न तू घर के रह जाबू, न घाट के रह जाबू। ए नाई अम्मा, ऐसा जिन कियो ना, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। भग डइनिया, जब ते हमरे बिटिया जिंदगी बर्बाद कइ दे ना एक दाएं सोचे, तो हम तोरे बारे सोची, तुहार जिंदगी अब बर्बाद भय। यही मारे कहा जात है बहिनी कि जवन भगवान देहे हैं तो वही में खुश रहे के चाही। केहू के देख के बहिनी लालच नाय करे के चाही कि केहू के देख लिया ज्यादा सुख मा बाटे, ज्यादा ऐश मा बाटे, तो चला गलत काम कई डरावा और गलत तरीके से केहू के सुख सुविधा और खुशी छोड़े के कोशिश करा। काहे से बहिनी कहा बा, गलत काम का गलत अंजाम हुआ था।